आज मार दे फच्चर हो जाए, खाना नहीं मिले तो समझ लेंगे यार, उन्होंने सब जगह आज हम फच्चर लगे, कुछ ना किए। पता नहीं कहाँ हमरे घरे वाले भेज दिया, बताओ, यहाँ इतनी दूर दूर तक केहू दिखाता ही नहीं ना, पता नहीं कौन गाँव में भेज दे हैं। बताई थी, आज ये ट्रैक्टर उक्टर पलट दे, चार चक्का उक्का साले का सब नाले फेंक दे, बस साले का ऐसा ही कुछ हुआ है आज। हवा हो। अरे भैया, ये चप्पलिया कहाँ ककरिया में दाब के चलता है यार? एक गोड़ में पहले नहीं काटा उटा कर जी। 21,000 की चप्पल है, नई चप्पल लेके एजेंसी से। अच्छा, घिस जेत का करबे हम? बता, बता। अरे यार, काटा उटा कर दिए तो फिर? ए, चल, हमका ज्ञान नहीं बता, चल। काटा कर दिए, बता, बता। ये सब के सब साले हो जाए। भैया, नमस्ते। नमस्ते। काहे मारे हो? अरे, ये आशीर्वाद रहा भैया। अच्छा, ये बतावा, ये तिलक के घर कहाँ है? तो तिलक? अच्छा, जो मुड़िया में लगावा जाते हैं? नहीं यार। फिर? तिलक हमारे फूफा हैं। हम नहीं जानी कोनो तिलक विलक। हमें यार साइकिलिया का यार उठा के लेके चलता ऊपर। ये हमका लेके चलते रहे पहले, हमें कब लेके चल? यार पागल हाथ सब नहीं। जा यार तू। काहे उल्टा लटका हो? देखा ना, ना कूलर के हवा लेत ही। ए यार। अरे यार, घरे वाले भेज दिया, पगले गाँव भेज दिया का हमका? यार। अरे यार, ये भारी जंगल में भेज दे यार। आ यहाँ जितना मिलता था साले हमको पगले मिलता। सब उल्टे तरीके से बात करता साले। कौनो साइकिल मुड़ी में घूमा था, तो कौनो चप्पल पकौड़े में घूमा था, तो कौनो साला उल्टा लटक के साला ऐसे हवा खाता है। का बताई हम, यहाँ तो हमारा मूड खराब हो गया जल्दी। लो लगनिया, लो लगनिया, लो लगनिया। का हो भैया? अरे हम तो चड्डी मूत मारन, ओए, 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 ओए। साले एकदम पगले हैं ये सब। सुरती खाए फुर्ती आए, मस्त रहे खोपड़ा। और जे सुरती ना खाए ना, तो ओके दीदी हम चूरन खवाई सारे का। आई देखे यार, खेतवा में बकरी साली पड़ी रहत है हमेशा, जाई देखी साले कौन बकरी पड़ी ना है ना। तब यही बता, हाँ। वो साले जब देखा तब हमरे खेत में बकरी साले, तो जब देखा तब हमरे खेत में बकरी पड़ी रहत है। हाँ। साले मार तो है, घर में आके लेके बताए तो ही। पहले बतिया सुन ना हमार। हाँ। वो बकरिया हमार ना आता है। तो के बकरिया तो हमें हो यार? हम ये रिश्तेदारी है भाई। तिलक राम किया। तिलक राम हमरे फूफा हैं। तू कहाँ चौका था? यार, तिलक राम तो हमरे नाम है भैया। फूफा नमस्ते। खुश रहा भैया, खुश रहा। आवा चला यार, पानी वानी पिया घरे। बहुत थक गई फूफा। पहले काहे नहीं? बंद करा। चला नाती, पहले काहे ना बताया, बैठा। बहुत थक गया फूफा, अरे, सुबेरे चला ही पूरी शरीरिया टूटत ही है। अरे बैठा, पानी मंगवा देते हैं भाई, पी लिया, हाँ, मस्त हो जाबा। भूख बहुत जोर लाग गया, थोड़ा मंगा लेता, पनिया उनिया पी ली जल्दी। पनिया तुरंत बहुत जोर मंगवाते प्यास लाग गया। ए! अरे दिखा तो नहीं है लड़को यार। ए मंगरुआ, अब पानी लेके जल्दी तो नात, हमार नाती आया है। आओ नाती, आओ, दिक्कत ना है कौनो? दिक्कत तो बिल्कुल ना पूछा दिक्कत के बारे में। सुबेरे चला ही। हाँ। रास्ता में जितना मिला मिलत रहे, सब उल्टी सीधी हरकत करत रहे। कौनो पेड़े पे लटका रहा है, तो हम कहें, "भैया का करता?" कहता, "एसी क हवा लेते ही।" कौनो साइकिल साला कंधे पे लाद के लेके चलत रहा है, कौनो जौन है चड्ढी मूत मारे तो साला डांस करता है, कौनो आँख फूट गया तो साला डांस करता है, पर पागल हो गया हूँ मैं। ए, नतीवा, ई गौने पागलों क गाँव आता है। ई गौना, अच्छा, ई गौना का नाम है पागलों का गाँव? हाँ, ये जितना हाँ सब पागल वाली काम करवाई करे थे भैया। अबे तो बात है यहाँ। हाँ, वैसे ये है गौना। अच्छा फूफा। हाँ। अब मंगाओ पनिया, बहुत जोर प्यास लाग मंगावत है यार, पनिया ला भैया। क्या पकड़ा मारे? पानी, पानी चिल्लाता है कब से। क्या बा? ले नाती, पानी पिया। ई पानी आटे? हाँ नाती, पानी आ, आरओ के पानी आई। ना है तो हम रास्ता में बिसलेरी बोतल ले रहे, पानी पी के आ रहे हम। अरे, पानी मिठाई खा ले भैया। हाँ, मिठाइया खा लेबा। ई मिठाई आटे? अरे भैया, 1200 रुपया किलो के अंतिका से मंगवाए है भैया। ई तो गोबर आ, कंडी आटा ई तो। कंडी ना, 1200 रुपया किलो भैया मिठाई है, अंतिका होटल से मंगवावा है। नहीं, एक हम ना खाबे ई सब, हम भैया, जाते हैं। खा ले भैया। नहीं, हमरे भूख नहीं लागी, हम खाब ना। पानी पी ले बस। नहीं, बिल्कुल ना पी, हम पी के आई, होटल पे से पी के आई। ना पीबा? नहीं, नहीं, एकदम पेट भरा है। तो का खाना खवा लाई? हाँ, हाँ, चला। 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 अच्छा, नाती बताओ। हाँ। तुका फाइव स्टार होटल ले चली कि सेवन स्टार होटल ले चली? पहले बताओ, कौन सस्ता खाना मिला? देखा, फाइव स्टार चलबा, तब तुका उतनी मिले, और सेवन स्टार चलबा, तब तुका उतनी मिले। तो कौन सही पड़े? देखा, सही यही पड़े कि फाइव स्टार में जाबा, तुका अपने हाथ से मतलब कि निकाल के खाए पड़े। हाँ। सेवन स्टार में जाबा, तुका लाइन लगाए पड़े। तो सेवन स्टार छोड़ा, हमका फाइव स्टार होटल में ले चला। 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 ले, ये हमार फाइव स्टार होटल। हाँ, जा खा। नाती। हाँ। यही है हमार फाइव स्टार होटल, निकाला खा। ई होटल है? हाँ भैया, यही होटल है। चिल्ली पनीर, शाही पनीर, और पापड़, नॉन वेज, तंदूरी रोटी, पुलाव, लच्छा पराठा, सब हर एक चीज तो सब एमा, निकाला खा। नहीं फूफा, हमका ना खाए का, हम जाते निकाला खा यार। अरे हम जाते अरे हैं। खा यार, कहा तनी। अरे फूफा, हमका ना खाए का। ना खा यार। अरे हमका ना खाए का, जाते हैं। नाती। अरे नहीं। अरे रसगुल्ला है, राजभोगवा है, मखरो लेते जाओ भैया। अब खा ना है, खा ले यार भैया।